ए ढोलई भइवा, ढोलई भइवा, अरे यार, हमरे टट्टी लाग गे, टट्टी, टट्टी लाग गे भइवा, अब का होई? अरे हमरो लाग गे भइवा, हमरो लाग गे कल्लू भइवा, पुड़िया खाए डारा गे, नेवतवा करे गवा गे रहा, आ हमरो लाग गे यार, ढेर खाए लिहे रहन। अरे भइवा, हमरो लाग गे टट्टिया, हमरो पुड़िया हमहू ढेर खा लेन भइवा, बहुत। चलो, ई कइ लिया जाए हो, ई कइ लिया जाए। लेकिन भइवा, ई खेतवा केकर होए? अब केउ देखी तब तो हम लोग पटक पटक मार जाब। अरे भइवा, चिंता ना कर ढोलवा। अरे ढोलई भाई, चिंता ना कर, हमरे बड़की अम्मा क होए, बड़की अम्मा क होए, हाँ। कौनो हटक के करे कौनो जरूरत नाहीं बाटे। हाँ, ई कइ लिया जाए, कौनो देखे आवत, कौनो बताए ना सारे। लेकिन भइवा, हमरे तो टट्टिया नाहीं लागे, हम का कही ना, हम तो वैसे पूरी खाए रहन। तब मजनू भइवा, तू यहीं रखाओ सड़की पे खड़ा होई के, और हम लोग कइ लिया जाए, हाँ, समझो? और अगर बड़की अम्मा या केउ आई तो तुरंत बताए दिहो। ठीक है कल्लू भाई, कल्लू भाई, ठीक है, ठीक है, ठीक है, तोरे लोग कइ लो, हम यहीं रखाइत है। अरे कर लो, कर लो, ओ मेरे राजा, तू तो टट्टी तू कर लो, कर लो, कर लो, ओ मेरे राजा, तू तो टट्टी कर लो। हम तो रखवार हैं, रखवारी करते हैं, कर लो, कर लो, ओ मेरे राजा। ई हमरे खेतवा में कैसन के गाना वाना गावत बा दादा, देखी तो। कर लो, कर लो टट्टी, ऐसा मौका नहीं मिलेगा, ऐसा मौका नहीं मिलेगा, और ऐसा खेत नहीं मिलेगा। कर लो, कर लो टट्टी, ऐसा मौका नहीं मिलेगा, ऐसा मौका नहीं मिलेगा, ऐसी पूड़ी नहीं मिलेगी, और ऐसी टट्टी नहीं होगी। कर लो, कर लो। कौन हो रे हमरे खेतवा में? कौन हो? कौनो हगत तो नाहीं है? कौन होए? अरे कल्लू भइवा, बड़की अम्मा आइ गइन, बड़की अम्मा, अब का होई? जल्दी कइला, जल्दी, जल्दी चलो, भाग चला जाए। अरे मजनू भइवा, हमरे तो उतरते बाटे, हमरे अभी उतरते बाटे, अब का करी, अब का करी, टट्टिया हमरे उतरत बाटे, अब का करी? ऊ, ऊ, अभी हमरे टट्टिया होत बा। का रे कलुआ, दहिजरक पूते, उच्छिन गाड़े, हमरे खेतवा में हगत है रे, हमरे खेतवा में एक पैरे हगे के। अरे बड़की अम्मा, पुड़िया खाए गए रहन, बहुत खाए लेन, पेटवा हमार झरे लाग रहा, बहुत तेज झरे लाग रहा, तो ई खेतवा में बैठ गए, बैठ गए ई खेतवा में, बर्दाश्त नाहीं बे बड़की अम्मा। दहिजरक पूते, अब्बे तोरे माई क बलावत है, हाँ, अब्बे तोरे माई क बलावत है और टट्टिया उठवाई लेब, टट्टिया उठवाई लेब। हमरे खेतवा में हमार अलुआ बर्बाद किए है ना, टट्टिया उठवाई लेब। कैसे हमरे खेते में हग्या तोरे सब, हाँ? हमार खेत ही फरात पाई गया तोरे सब, जे पाई ते हमरे खेते में आई हगली, हमार खेत का हगा खाना हो, हाँ? हगा खाना हो हमार खेत की, सब आई हग के जाई। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, घुरहू चाचा के यहाँ गए रहन पुड़िया खाए, और आवत रहन, इतना पूड़ी खियाए दीन, और हम खाए लिहन, का करी, हमरे जौन है टट्टी उतरी गई, ही खेतवा में बैठ गए बड़की अम्मा। अम्मा, अम्मा, हमरे ना कहो, नाहीं घर निकार उठा बड़की अम्मा, हग मारे नहीं खेतवा में, का करी बड़की अम्मा, हम नाहीं चाहत रहन, हम कहे रहन इन्हन सारन से कि बड़की अम्मा खेत होए, तो का करी, सब जने हमन के टट्टिए उतरी गए, नाहीं बर्दाश्त कर पावा गए। ए कल्लू भइवा और ढोलई भइवा, कही ना कि चलो, चलो, ई बड़की अम्मा खेतवा हुए, हम संभाल लेबे कुल। अब यहीं चलो कइ लिया जाए, शानदार खेतवा बाटे, यहीं कइ लिया जाए, बहुत साफ बा खेतवा, यहाँ नाहीं दिक्कत, को उसियार उसियार नाहीं बा, यहाँ करे लायक बाटे, गाना गाए गाए करे लायक बाटे। बड़की अम्मा, हमार कौनो गलती नहीं, हमरे घरा ना वरान देउ ना, हम बहुत मार जाब, हम घर भगाए उठब। बड़की अम्मा, हमार गलती नाहीं कौनो बात। ये कल्लू भइवा और ढोलई भइवा, ये नहीं लोग कहिन, और ये मजनू भइवा जौन है गाना गावत रहिन, तो इनके लोग कहिन कि तू गाना गइबा तो हमरे टट्टी होई। अब ये गाना गावत रहिन, टट्टी इनके लोग करत रहिन, हमार तो तनिको भर गलती नाहीं है। का रे कलुआ हरामी कोढ़ी, हम जानत है तही लइके आए हो, हैं? तोरे साफ खेत में टट्टी उतरत है, हैं? घास में टट्टी तोरे नाहीं उतर, हैं? हमार खेतवा साफ रहा, आलू बोआ रहा, हैं? ते इहे आई कहीं हग मारे, हैं? आज चलत हई, आज चलत हई कहब ललकी से। ललकी से कहब आज तुहें ललकी घर से निकारी। तोहे बहुत हगवास लागत है ना, यहाँ वहाँ जाके दावत खइबा, ओकरे बाद हग मरबा सबके खेते में। आज चला सबके घरे ओरहन लइके चलत हई।